ए, रुक तो ना, दोनों रुक। पहले जौन कुछ लेवे निकाल, निकाल जल्दी। कुछ ना भैया। दे, दे। कुछ ना। जौन कुछ लेवे दे पहले। अच्छा, ये बता कौने पाँव, मतलब बिजली घर में यहाँ? ये गड़वारा वाले में। फिर के नाती, जेई हम खुदै है, तू आया बिजली के बिल निकाले, हैं? ना भाई, हम अधिकारी ना भाई। आओ जल्दी, जल्दी। कौनो जरूरी है ना, के लिए कि आऊ? साले कौनो उहाँ जाता ड्यूटी करे का? ड्यूटी का ही नरक किया है पूरा। हाँ, ऑफिस में नौकरी करता है। अरे चलता है, जौन काम कर ले चुपचाप। चला। जल्दी, जल्दी। ए, कौन है रे, कौन? धान के रुक तो ना। चोराव धान भैया। तो का करता है? हमका साले एक्चुअली पिटवा दी। कहाँ पीट? अबे हमार पीटे न जाए 2 दिन। हमका तो नहीं बताए ना, वो नहीं बताए ना कि पीटा जाता है, उनको तो धान पिटवाया हो। भैया, चोरावे ना आ रहे हैं। तो का करता है? असल में यार, तोरे हियाँ कुकुर लड़त रहन ना, तो ये छितरावत रहन। कहाँ बा कुकुर के? भाग गए हमका तब का देखे थे। हमरे खेते में एको कुकुर हइये ना है का तो। लड़त रही भाई। तू बतउआ पहले। हम कहे चली पिटवा ली, कुछ खर्चा पानी दे देबे और का। खर्चा पानी ना हमरे पास में नहीं, यहाँ समझे कि नहीं? तू यहाँ कैसे आया पहले यही बतावा। भैया पैदल आए। पैदल ना कहते, तू दोनों चोरी करे आया ना ये। ना भैया, देखा हमें सबके शकल पे लिखे बा चोर ही हम। चोर लिखा है का? सही से लिखा रहत का चोर? हैं? नहीं, बतावत भैया, हम सब, हम चोर ना, लेकिन भले चोरी करत है ने। अच्छा भैया, ना पिटवाओ, खुद जाई हम। जा बा, ये जा ही, भाग चल यहाँ, भाग नहीं, डंडा उठाओ, डंडा। बतावल, धानो नहीं बचता है खेत में, ठीक है, एक बात हो, ऐसा चोर भर दर आई है। आवा, अब की। जल्दी भाग, नहीं खदेड़ के मारे है उ। अब का होए बे, हुआं काम खराब होइ गया। अब का करा जाए, तू कोनो जुगाड़ बतावत न होए। का बताई जुगाड़ यार? हाँ। जुगाड़ उगाड़ काम ना करता, देखा ता पूरी सेवार खाली होइ गई बा, उहे एक जगह रहन। सही कहा था यार। अब कहाँ चली जाए? चलबे कतौ और? एक काम कर, अपने घरे में चला। अपने घरे में चल के का करब? जौन होई जे, जौन करे चलता ही। मैं ये कंटा मारब ना। हाँ। आवत बा। हाँ। देखा चलते ही, बड़ा सेठ लागत है हमका, उल्लू बनाई दिया तनी के। सही कहा था है। ना? हाँ। कहो भैया। हाँ भाई। जय राम। और? और सब बढ़िया है यार, पहचानत ना है ना हम तो। अरे यार, ता जहाँ बियाह भा है, हाँ, हाँ। उन्हें के बगलिए एकदम घर बा हमारे। उन्हें, मतलब, वही घर में ना नौकर रहे। नौकर, नौकर रही हम, क्यों हमारा घर है? अरे लेकिन वो यार, हम तोका देखे ना, कबो इतना दिन आवत जात होई गया। ना देखे? ना। लेकिन हम सब तोका सबका देखे ही। हाँ। हाँ। ये रहा थी घरे, देखो, हम असल में पढ़त रहे ना इलाहाबाद में ना। इलाहाबाद में? हाँ, वही तैयारी करी पढ़ाई के। तैयारी का, पढ़ाई की तैयारी करता है कि डांस वांस के? नहीं भैया, तैयारी का करते, सफाई कर्मचारी हैं। अच्छा। तोका ज्यादा पता है ना हमरे बारे में। गाँव में रहत है, गाँव फालतू ना बोला। वो छोड़े थे, आज पार्टी उल्टी हुई का? नहीं, पार्टी ना होए यार। असल में जौन तोरे सार है ना, हाँ, हाँ। वो कहे रहन जान था, कबो हमरे जीजा के यहाँ जाया ना, देखे बहुत बड़वार है, एकदम ऐश करत है सब। अरे बड़वार तो है ये, इतना लंबा है तो उसी से तो बड़ा है ये ही। अरे वो ना है, पैसा वाली पार्टी, खवाओ पिया में बहुत दिल खुश है ना। ना, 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 ई काम हमरे अंदर ना है ना, दिल खुश उल खुश ना है हम। ए, हाथ हटाओ, तोका पता है का रेट है? ज्यादा ज्यादा 10 रुपये होबे करे। बुलाई जा जब आना, 80 रुपये किलो है। 80 रुपये किलो? हाँ। खाए ना होबे जब से महंगान होए पियाज। अपने देख के अपने घरे में 1-1 रुपये में तरसत रहत है। भैया काटे चली यार, खाओ। नहीं भैया, हमारे यहाँ आवा वजन ठीक है, हमको चले दे। असल में संझा होत गया ना यार, अब घरे जाब तो अंधियार हो गया, डर लागत बहुत। अरे चाहे डर लागत चाहे जौन। चला गया। इतने हम लोग छोड़ ले, एक बतलवाए रहे। तो पहले बताया होता ना। पहले बतलवाए रहे, कब आई पहले? लेकिन लुकवाए ना कखरी में तो का करी हम? चला ठीक है, आज देखे है तो देख ले बस। ठीक, ठीक, ठीक है, चलो। आओ चली। चलो। ए, रुक तो ना, दोनों रुक। पहले जौन कुछ लेवे निकाल, निकाल जल्दी। कुछ ना भैया। दे, दे। कुछ ना। जौन कुछ लेवे दे पहले। भैया, ना मोबाइल लेना। ना लीना? हाँ। दे, दे, जल्दी दे मोबाइल। एमो सुना, का बात, का सुनउबे तू हमका? कहाँ तो है एड्रेस पता बताओ, कहाँ घर है तो? चोर के न कोनो एड्रेस होत न पता होत। ओ चोर है तू? तब? तब तो यार रिश्तेदार है यार। वो कैसे बे? तू चोर, हमू चोर। अच्छा। और का यार, तो फिर मैं मोबाइल दे देना। ले फिर। अब वो भाई भाई से झगड़ा ना कीन जा, ठीक है ना? ठीक है, हमका का पता तू दू जने चोर है। एक जुगाड़ अपने पास है। जुगाड़ उगाड़ ये देखा था, जितना लगा सब फेल हो गया। अरे लंबा हाथ मारे, लंबा। बतावा, तू सब नया मिला है, पर तोहरे सबके ऊपर हमका विश्वास नहीं है। अरे यार, हमू सब चोरिन कइ के निकरत है यार, तो एक जगह मारू खाए आए। अब तो तोहार सबके बात सुने लायक नहीं ने। और एक के भाई देखिए, सेठ जात रहन प्याज लिहे। करोड़ों संपत्ति लीन रहा वो। इतनी महंगाई में प्याज खाता है, सोचा। अच्छा। सोचा तनिक, सोचा, दिमाग पे जोर दे, तो ओकरे पास कितना पैसा होए। अरे ज्यादा सोच में पागलो हो जाएंगे। चला कुछ नया टेक्निक अपनाई के ओकरे लगे खींच ली जाए पैसा। चला। ना? चला। चला। ए भाई, अरे गरम क्यों बाटे? क्या है भैया तू सब? बिजली चोर कहाँ, उनका बुलावा। बिजली चोर? हमरे घर में क्यों ना बा चोर? अरे जौन बिजलिया चोरी चलावत है। कहो, लेकिन तू तो चोरी तू करत है ना? शांत रह बे। का बिजली, हमरा कनेक्शन नहीं बा, ठीक बा? चोरी चलावत हाँ, 1 लाख रुपया बिल आए बा। नहीं, तू सब झूठ बोला बाटे, कनेक्शन ले बाटे अपने नाम। नाम दिखाई दे साहेब, एमू देखा, बिना कनेक्शन चलता है, इसमें जांच के है, जांच करे आए। अच्छा, बिल कितना है बा? बिल 1 लाख है बा। 1 लाख? हाँ, लेकिन एक ही उपाय बा। का? कहो। हाँ, हाँ, बा उपाय। 15,000 दे दे, सब रफा दफा कर दे। एक अक्कल हेमू सुना, बस 15,000। कितने भाई? और बताओ रहने यार। नहीं, 15,000 में हो जाई। 15,000 में हो जाए? हाँ, हाँ, हो जाई। चलो ठीक बा, उ सोत बाटे, हम बोला कि उनका लेके आवत है। हाँ, जल्दी लिया के आओ। कहो। अब जाया जिन। हाँ, ही है, जा जल्दी लिया के आओ। उनका बिना फालतू बोला नहीं, कहीं देख रहा ना। अरे, अब बिना मालिक के पैसा दे ना निकले यार। अच्छा। क्या है ये? जय राम सेठ। जय राम। कबे? अबे हुआँ रास्ता में मिले रहे, हमका कहत रहे तोरे ससुरारी से आए ही, और हियाँ का करे आया है? बताओ भाई। का करे आया है? बिजली के बिल, बिजली के बिल बाकी है, तो हुए आज चेक कर, मतलब कनेक्शन। अच्छा, ये बता कौने पाँव, मतलब बिजली घर में यहाँ? ये गड़वारा वाले में। ससुर के नाती, जे ही हम खुदा है, तू आया यहाँ बिजली के बिल निकाले, हैं? ना भाई, हम अधिकारी ना भाई कोनो। तब का करे? का करे आया? अरे, इन्हन दोनों ससुर चला आई। ए, सारे फराडिया हैं। अगर अबहीं तू ना होता तो हम 15,000 रुपयो दे दी। ए, और का करबू?